साहब, हम बहुत गरीब मनई है जाना साहब, और हमार जबरदस्ती साहब रुपये के नाते हमार आबादी को कब्जा कर लिए साहब, कैसे फर्जर काट साहब स्टे करा रहे ना, हमार स्टे साहब फाड़ दे। तू फाड़ दे? हाँ। हाँ बाबू, पर लागे। हम कहे बाबू, जवन पुरवन के घरा जमीनिये रही, वो अपन आबादी रही बा। अरे, वह गुरहू कक्का घरा बनवावत है ना, तो आबादिये में तो तोहरा हिस्सा रहा होए ना। अरे हाँ, तू सीधे आया बाबू, जनबा ना कुछ। पटीदार अच्छा रगड़े रहा थे जाना। हम पढ़ा लिखे बाटी, जितने तुम्हें परेशान किए बाटे, जितने तुम्हें रगड़े बाटे ना, उतने चाप के रगड़ब सब हम। हाँ, ठीक है, ठीक बाबू, पलागी। चल भाई, गुरहू कक्का घर ना बने, और अगर बने नते आबादी के जवन शेयर हमरे बाप के, उतना जब तक क्लियर न कराए देंगे, हमें खेते जवन दिए हैं, क्लियर न कह दे, हाँ, इतना तोहार आबादी हिस्से है, तब तक उनकर घर रोकब। चलते। घर तो नंबर एक बनत बा। अरे तो का करबा, अपूत रुपये के लगावत है, और तो जवन जवन सामान लगावत है ये एकदम कुल ओरिजिनल का ही लगवावत है। ए, ये सारे के गाँव हमसे बढ़िया कोई घर है रहा है। मिस्त्री भाई रा खर्चवा बढ़ाए जा, ऐसे ना रुपयो गिनत है। एकदम कुल ओरिजिनल ही गया। का हो काका? जय राम। जय राम। कहत है काका ना, ई जवन आबादिये रही, तो कुल घरत फान लिहे मथवा से मथवा ले, और आबादिये कहाँ छोड़े बाटा? देखा, देखा, एका सारे के जब कौनो काम करे लगा, तब सारे के चुन्ना काटे जागे। करे, तैसे तो आपन बनवा ले, रंगा चुंगा ले, हम ना गए रोकल। जब हम बनवाओ तो तोर आबादिये चलिए सारे, हाँ? हमें यार ओसे ना मतलब काका, जैसे कि जवन आबादी में जितना हमार हिस्सा बाटे, उतना हमार अलगाई दे, ओकरे बाद घर बनवावा। करे, खेतवा में ना ले रहे? खेतवा में लिहे रहे, हम बाबू से फोन कर पूछे बम्बई, बाबू कहन कि आबादी के बस हिसाब किताब ना भे बाटे, तो हमार आबादी छोड़ दा, और नाहीं तो घर हम रोक देब, देख ले काका। तो घर रोक देबे? एकदम रोक देब। हम तो ना गए तो रोके। अरे तो यार, हम तो अपने कहे बनवाए रहे ना, अपने बाप जमीन के बनवाए रहे, तोहरे कहे थोड़ो बनवाए रहे। काम दूसरे वाले बनवावत है, हम तो अपने बनवावत है। तू अपने वाले में बनवावत है, लेकिन आबादिये कहाँ छोड़े हैं, ओका हमें देखाउबा? अरे राजू, आबादिये तू ना ले रहा है। कहाँ ले रहे आबादिये? खेतवा में। खेतवा में कहाँ दे रहा राजू? एक एक अंगुर बिद्या राजू लफड़ा किया, 3 महीने मेड़ बंधान रहा, 36 बार प्रधान आए पंचायत किए रहन, तब माना। ते लड़किया है, अपने बात बेच, देखो कबहूँ हमसे ने सवाल जवाब ना किए। एक बात सुन ल काका, अगर घर न रोकबा, घर रुक जाए और जब आबादी क्लियर हो जाए, ओकरे बाद तब तोहार घर बने, जितना हमार आबादी पड़े उतना घर तोहार टूटे। ना, हम एक न मानत, हम देहे रहे, बने हमार घर। अरे राजू, कैसे दिए रहा, कहाँ दिए रहा? ए राजू, खेतवा में देहे रहे और कहाँ देहे रहे? ना दिए हुए ना है काका, जाना घर रुकी, रोक दे घर, तो रोक के दिखाओ, रोक के दिखाओ। रुकबे करे। कैसे रुके? हम दे रहे तो रोके। जब तक हमार आबादी न क्लियर हो जाए, जितना आबादी हमार शेयर बा उतना अलगाए दे, ओकरे बाद तू आपन घर बनवावा। देखा, देखा, एका सारे के जब कौनो काम कइला तब अइहें सरऊ की चाहे करे लगिहें। अपने बनवा लिए, जब तक बनत है सरऊ घुसुए रहेन। अब बनवा लेन, देखा सारी की का देखा। अरे तब अपने बाप कहे बनवाए है, तोहरे कहे राजू? हमहू तो अपने बनवावत है ये। अपने बनवावत है तो अवधिया यार हमार कहाँ छोड़े बाटा? अवधिया यार, एकर संग खेतों में ना दे रहे तो का? हाँ? कहाँ खेतों में? एक काम करा, अब देखा, घर रोक दे, आज के बाद घरे काम न हो, लेखपाल बुलवाए के खेत पूरा नपाई जाए और आबादी नपे और देखी तब तू कहाँ दिहे, जब तक कि साबित न कर देबा तो यही आबादी खींचे दिए है। अपना बनवाए बीच निकोरवा में बतावत है सरऊ, बने घर में न रुके। काहे ना रुके, ना रुके? ना रुके। कैसे हम स्टे करा के जान ली है। हाँ, जे, जे, तो करा, स्टे करा, पुलिस बुलाओ अब भाई। हाँ, जी, हट। जे अपने बाप भेज जाने। बाप हमारे यार बम्बई बाटे काका। हाँ, तो हम बतला ले। का बतला ले? हम बाबू से बतलाने ना, बाबू कहें जा घर रोक दो कर। देखा, देखा, एका। कहा था मिस्त्री उस्त्री बोलाए काका, अब काम ना होए। देखा, एका, हट, हट, हट। देखा पुरनिया, हम बहुत हम करत बाटी। ना का करबे, हाँ? का करब? हाँ, का करबे? रोकबा कि ना, ना तो हम पुलिस बोला। आज गया सर, हट, हट, हट। देखा, हट। चला, चला, हट। एक बात सुना, देखा तू बाटा, तोहार घर बना, तोहार परिवार है, नु डर के नाते बोलत ना बाटे। ना, का करबे? का करबे? स्टे कराए के लौटब, स्टे कराए के पुलिस लियाए के। हाँ, घर बिना रोके तोहार मनिया ना। हाँ, जे रोक ले। जात बाटे। जे। मार देब ऐसे ना। हट, हट। सरऊ, बतावा, आए सरऊ हमरे घरे में ताव झारत है। देखा सार के काम तय दे रहे, लेकिन तब वो हमार घर रोकत बाटे। तू काम करा हो, डरा जे बाटी हम। एक तो गाँव वाले के ना केतना समझाए द्यावा, लेकिन इतना इतना बातें पे लप मुकदमा कइ देत हैं। चार दाईं जौन बुराई परत है, गाँड़ फाट जात है, तब तो कहिए मोसा है के धावा कोई दे, गाँड़ में चोना काटे लागे, लेकिन बिना मुकदमा करे रही ना जात है। वकील साहब नमस्ते। नमस्ते। वकील साहब, हमार राशन कार्डवा बने? राशन कार्डवा राव बनाए बनावे। हमार चार ठे बेटवा बिटिया और दू ठे मेहरारू की बात करत है। हो, रात दू मेहरारू रखे है। तोहार का जाता, हमार है तोहार। नाहीं, बतिया सही कहा था। का तो राशन कार्डवा बना, सोमवार को बन जाए, ले लिया है। चलो ठीक बा, जाते हैं, नमस्ते। नमस्ते, जा। सरवा बतावा, दू दू मेहरारू रखे बे। चिथड़ो फाइल है, आज भात लाग बे। एकर देख ले। साहब नमस्ते। नमस्ते। ए साहब, हमार स्टेवा होइ गिरा हा। स्टेवा होइ गिरा हा। तो नहीं साहब, हमें बहुत जरूरी जाना, ओकर हम घर का रहे ना साहब। हाँ। घर है, हरकत रहे कि हमार आबादी नपि जाए, आबादी हमार क्लियर हो जाए, तब घर बनवा। लेकिन साहब माने ना जाना, दो तमाचा हमें मारबो किहेन, हम कहे जात बाटी, हम स्टे कराए है, और साहब स्टे हमें दे जल्दी से। देत ही। तो शायद राजू छोटी छोटी बात लप मुकदमा स्टे करत है। हाथ बीते बात रहा, समझ ले चाहे थे। का करबा साहब, बात ना है वो में समझे के। हाँ। हम खाली पुरान दुश्मनी लेत है ओसे बदला। बदला लेत है? हमार बाप अकेले रहा। और साहब बहुत परेशान है सबके हैं हमरे बाबू के। और वहाँ साहब हम कमात है थोड़ के, एक नाते साहब बने न देब उनकर घर। यानी खाली है बने ना घर। ना साहब, आबादी हमार जितना हिस्सा परे, जब तक हमें दे न देई है, तब तक साहब उनकर घर बने न देब। यही नाते साहब स्टे करवाए दे। चला ठीक बोला जी यार। तारीख ये कब पड़ी साहब पे? तारीख ये? 17 के। 17 के? हाँ, 17/3। ए साहब, इतना ख्याल कि अगर जैसे हम ना आए पे आई, हाँ। तारीख देख लिया, आप खर्चा हम व्हाट्सएप, मोबाइल से भेज देबे। चला ठीक बा। ठीक साहब? हाँ। जय साहब, नमस्ते। नमस्ते। इतना समझाए के बाद ना मानते, करारा रिश्ते, उनका रिश्ते दे। हमें क्या, हम तो है वकील, हमसे खाली पैसे से मतलब रहत है, पैसे दे हम काम फटाफट कुल करी थे। सीए साहब आज बैठे हुई हैं, फाइल बहस पे। चले पहले बहस करे आए, तब आगे काम हुए। ए काका, काका, ए, कौनी ओर गए हो मिस्त्री? काका, ए काका। का रे, तै किना जे? कहत बाटी ना, काका, हम जानत रहे तू घर ना रोकबा। एक नाते ना स्टे करा के हम पहिले धरे रहे। अब देख ले, स्टे कराए बाटी, अब घर बनउबा, अब पुलिस आए, बुढ़ाई दाए, गाड़ी मारे चरछल सोटी का मतलब निकले। तो ना, जोर करके कुछ कहिए, घर हमार रुके ना। रुके ना राजू, पार के देख ले, स्टे भबक जाए दादा। ए काका। ऐसी तैसी। ए निपोरवा लिया है ना, मैं डरवावत है सर। बस। काका, स्टे करावन कितनी रुपया हम खर्च किए, तोहे पता ना है, तू हमार स्टे फाड़ दी है ना। घर बनवन कितनी रुपया लागत बा, तोका ना पता बा, घर रुकबे? अरे तो घर राजू आपन बनवत है का, हमार मेहरारू लड़के रही है। तो का रुकत है? रुकबई, तू स्टे फाड़े है ना? नहीं, ना अब रुकत। पुलिस बुलाओ, पुलिस। पुलिस बुलावत है। हट, हट। देखा काका, बुढ़ाई दाए है, बहुत तो हम करता है ना, निवराज ना पावे ना, सही हो जा पावे है। जब बेटा, जो उखाड़ के ना, उखाड़ ले और चला के दुआर, हट, हट। का रे, सुनात ना क्या? जाब नहीं यार, पुलिस बोलाओ काका। तोहार बहुत घमंड बना तोरे रुपये के, तोहार कुल रुपये निकलवा चाहे दरोगा, जाने, हम जात है, जौन उखाड़ के उखाड़ ले। हेलो, हाँ साहब नमस्ते, हम साहब चंडू बोलत है अहियापुर से। ए साहब, हमार आबादी जबरदस्ती कब्जा कइके घर बनवावत है साहब, हम स्टे करा रहे साहब ना, हमार स्टे साहब फाड़ दिए बाटे। हाँ साहब, जल्दी आवे साहब, जल्दी। हाँ साहब, जल्दी आवे। ठीक साहब, ठीक। नमस्ते साहब। आवत पुलिस काका, सोच ले का घंटा ले चल थाना में, जवन चपान चापे तोहका ना, तोहरा दिमाग सही हो जाए। बताओ तनी रुपये खर्च के रहे, स्टे हमार फाड़ दे। इनका रुपये के बहुत घमंड बा। ए मिस्त्री, रोक के घर भाई के रोक के, पुलिस आवत बाटे, हम आवाज देत बाटे, भाई करके सोच तू से पावत जाबा। जाना, बंद कर काम। का हो, चंदू, तू ही यहाँ का? हाँ साहब, नमस्ते। साहब, नमस्ते। हाँ साहब, चंदू हम ही नहीं साहब, नहीं देखत हन घर जवन बनत बा। हाँ, देखत। एका साहब, स्टे कराए दिए जाना। देखत है साहब, हम बहुत गरीब मनई है जाना साहब, और हमार जबरदस्ती साहब रुपये तब बनाते, हमार आबादी को कब्जा कर लिए साहब, कैसे फर्जर काट साहब स्टे करा रहे ना, हमार स्टे वो साहब फाड़ दे। क्यों फाड़ दे? हाँ साहब। बुला, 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 बुला। ये साहब ले चल। ए, बुला, बुला, क्या? वो में कम से कम 20 लाठी मारी है साहब। ये साहब हाँ, ये देखा बच्चे है ना। अरे साहब, जब स्टे भरा, तब का घर बनाए, बताओ? एका साहेब, एका करे के, झूठे गुर का क्या ही, हमें फसावत बा। बिना काजे सारे हम पालन ना करे, बताओ। अरे, तनी बेचारी गिर के, तुमसे बुला के। काहे रोका, हमार आबादी काका दे दे, हम घर तो बनवा। अब तू सारा कोनो काम करा। देखा था साहब। हाँ मैम, एक थाने में पकड़ के चला। भाई का होता रहा, चला, चला थाने में तो बताए पड़े। ए साहब, पहले कमवा बंद करा दे, देखा वो ए, लोग, नीचे उतरा, नीचे, काम बंद कर जा। ठीक बा, ठीक बा। ए साहब, तब जल्दी से उतर यहाँ पैंटवा पर से। ए हवलदार, इनका पकड़ा लेके थाने। ठीक हाँ है। साहब, इनका अरे लेके साहब, पति जा रहा है, चार बजे देख के जरा सा आओ। इधर आवाज जो भी जानता, कुंडल के है, का करो, पति जा रहे हैं, घरा रोके क्या आता है? लेकिन घरा आज ना बिहान बनते के। केहून बने, केहून। केहून ना बने, खड़ा हूँ। बाहर बन गया, बाहर रुको, गलती की।